अब सुने ना, इनका तो मारब हम। का बाबू? तो तोरे अम्मी कहाँ है? अम्मी घर में बाड़ी तो। ई ठेलियो हटाई मड़ई में ना कह सकते? अरे भाई, ये तो बाइक में हल्ला मचावता, भाई ये कहीं ना। बिटिया जान तहु मौसम खराब है भाई, गाँव मनई देखी कहीं काका रख ठेलियो दे देता, भुतवा ढोई ले। खूंटी सूटी जो ना धस गया टायरे में, पंचर हो गया, घरे पहुँचाई देई है। तो ऊपर से ये दिखाता है ना, और तोहरा कुछ समझ में नहीं आवत है नहीं बाबू? अरे भैया, का ना समझ में आवत है हमरे? हमार बियाह कितना साल हुआ है? अबे 1 साल हो गया ना? अरे तब एक ही साल तो होता है। 1 साल कम है। हमरे साथे जितनी सहेली माँ रही ना, सब लड़कोर हो चुकी हैं, सब तो लड़के पढ़ के हो गए हैं। और हमका तो विदा नहीं करता, अगर विदा ना करबा ना, हम तो भाग भूग जाबे, इतना समझ जा। अरे भैया, इनमें भागई वाली कवन बात है? काहे ना भागब? अरे जब उनका साइकिल लिया जाए के रहे, खुदे आई हैं। हम कहे तू फोन कर, उनका सब बुलावा, हम जाओ अपने घर। अच्छा एक काम कर, तै जा, हम फोन लगा के बुलाइए, जा। हाँ ठीक है। जा, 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 जा। बतावा, कहा था है जवान है? का चल रहा था? का चल रहा था, बताओ। अरे भैया, ई ठेलियो ही रहे। ठेलियो अपने घर दुआर में का बहाए है क्या? कहाँ रहे? आई ना देखा हूँ। आई ना देखा। हमसे आवन घर ही। आवत नहीं घर ही। बोलबू, बिट्टी का भाग रही। ई कहा था जवान है हमरे घरे फोन लगा के बुलावा, ना हम कहूँ भाग जाबे। अगर भाग जाए तो बेइज्जती होए। का है चल रहा था, बताओ का है? कहाँ चल रहा था रे यहाँ? कहाँ चल रहा था ही? अच्छा सब बात छोड़ा, ये बताओ बिट्टी का कहा? बिट्टी यही कहत रही है कि हमार शादी बियाह होई गवा, 1 साल होई गया, हमका जवन है भेज द हमरे घरे। सही कहत रही, तोरा समझ बा ना, तू फोन के कह दे, साल भी होई गया, ओकर सखी सहेली सबका बियाह भवा, 1 साल गौना होई। सीन गड़बड़ाई गया था गाइस, तो फिर से स्टार्ट हो रहा है सीन। देखिए। बतावा, कहाँ इधर मोटू खड़े हैं। बतावा। पप्पा बन के। हेलो, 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 hello. बहुत लेट आवा तू यार। का है, का चल रहा है? का वहाँ का चला? कहत रहे ना, ओकर डांट दे तो निकाल ला, सुनता है ये नहीं। ओए घुसरी है, देखा जीभ निकाल। नहीं, मतलब चला जिन कहू। ये रे, साहब, पहले ई कहू का भवा? मत ये कहू का भवा? ज्ञान महाकल्याण। लड़किया भवा। ए, पड़ी, पड़ी। अरे, मजाक छोड़ा। तू सिर्फ अरे, अरे, भैया हो। का भवा? का भवा? का भवा? का लड़किया भवा? अरे, मजाक छोड़ा, पहले ही बताओ, बिट्टी का बात नहीं। अरे, थोड़ा का भवा? का भवा? का लड़किया भवा खेलबू? अरे, मजाक छोड़ा, ये बताओ, बिट्टी का कहा? बिट्टी का कहे, हाँ? का कहे, कहा था जवन है कि हमका भेजा हमरे जवन है ससुरे? सही कहा बा। तोरा समझ बा ना, ओकरा सारे सब लड़की बियाह होई, कई साल होई गवा, लड़की बच्चे होई गए, लेकिन तोरा बुद्धि ना आई ना, लागत बेटन ले रखबा का? अरे, ले फिर उल्टा ही बोलबे ताई, जब बोलबे उल्टे सीधा बोलबे, बेटा ना साथे रहे हमरे वो। अब का कही? हमहू देखी थी बिटिया, देखी जब, अब का कही, कहा मम्मी हमार बिटिया जो ना कराए, बिटिया कही दे। अरे भैया, हमहू सोचत रहे कि जवन है, अब वही ओर फोन आवई, तब कुछ समझाऊ में आवई। अब हम कैसे कह दे जवन है, तू हमरे बिटिया के लिया जा। आज कह दे, कहीं ससुर खिया नहीं पावत है, तब फोन लगाई कहा था जवन है, अपने हमरे बिटिया के लिया जा। सब बात छोड़ा, तू फोन करा, देखी का कहा। लगाई देते ही भैया, जब तोहार बात आए थे। हेलो। अच्छा समधिन। सीन कट हो गई गाइस, कंप्लीट हो गया। इधर सब बैठा है, देखा सूरज भैया, निरहू, गोधन, अभिषेक, सब लोग बैठा है। अभी इन लोग का सीन नहीं आया। हाँ, हाँ, ठीक है, रखा तही। का कहिन, समधिन उठा रही नी? कहाँ बिहान सुबेरे भेजब? एक काम कर, बिहान सुबेरे यहीं लिया जाए, बिट्टी के नहवा उहवा को पका दे, बाल उल झाड़ दे एकदम, हाँ? ठीक है। चल। अब कहाँ बैठा जाए? ना हमका देखात बाटे। हाँ। अरे भगवान, का बताई, ना यही सारे, मतलब, ना हमका दिखाता है, ना यही सारे दिखाता है। ये भगवान, अब का बताई, ना हमका दिखाता है, ना यही सारे दिखाता है। हाँ। चलो। अरे। रेडी? हेलो, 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 ये भगवान, अब का बताई? न हमका देखात है, न ही सारे के देखात है। अब कहाँ बैठी? अब हम यहीं बैठ जाबे तो होए बड़ी बेइज्जती। जहाँ ए बैठी ही, वहीं बैठब महूँ। चल, तहीं हाथ पकड़े रहबे। अहो, ऐसे, इनका जोर बोला था, अहो, ऐसे। अहो, ऐसे जहाँ ए बैठी ही, आई, मतलब, ये दिन कहा? अहो, ऐसे, काहे से जब इनका रिया है, ना, हूँ। अहो। अब चल, तहीं हाथ पकड़े रहा, जहाँ ये बैठे, यहीं हम बैठे। ये अहो, ऐसे। हे भगवान, अब का बताई? ना हमका देखात है, ना एका सारे के देखात है। अगर अब हम कहूँ बैठ जाई, तो होए बड़ी बेइज्जती। एक काम करी। आहोए नाई बोले। ऐसे कहा यार ना। आहोए नाई बोले। दामाद जी, का तुम ये सोचत है बैठे? सोचत है बैठे तुम जने? ना, सवाल ही नहीं पैदा, हम तोरे दुआरे बैठ जाब यार। काहे? अरे तोहरे गाँव में आवे हम आइ गए, हमार साइकिल हेराइ गए, हमका बहुत तकलीफ है। चला कौनो बात नहीं, साइकिल हेराइ भल भिनसराइ गए, तोहार बेटवा सार हमका मारे। चला कौनो बात नहीं है, सार रहा मार दे तो मार दे। फिर तू हमका मनाए के अपने दुआरे का जबरदस्ती लिया के आया, लिया के आया ठीक है, लेकिन अब का तोहरे दुआरे बैठ जाए तो कतई नहीं, हम ना बैठब। चला मुड़ तो हाथ लग, कोई बात नहीं। चल, मुड़ तो। बाटी जब तक हमारा ना बैठ जाओ। फंसाए बा, फंसाए बा। थोड़ा चूड़ी हम मार दे कि जान खटिया बैठे मिलिन जाए। तो ज्यादा पगलावा ना, मरबो करबा तुमका। एक नंबर मार, दोनों जने बैठ गया। गाइस, देखा गोधन पगलात है, देखा इनकर मुँह देखा, एक थपड़ा मारे खींच के, ऐसे मार दे। मार खावे, पक्का मार खावे। तो वही बताए समधी जी कि लड़किया बहुत जिद्दी है, ओका प्रेम से मनावा, ओकरे हाथे गोड़े गिरिया, और ओका प्रेम से ओका जबरदस्ती बैठो, मत भाई बैठे। आई जबरदस्ती नहीं आए, मतलब पकड़ के। हाँ, पकड़ के बैठे। कि लड़किया बहुत जिद्दी है, ओकरे हाथे गोड़े गिरे, ओका प्रेम से बैठावा तबे बैठे। हम तो कहा थे जजमान, आवा चली हम। आवा चला यार। अरे हे, कहाँ जात हार के बैठते हैं राजू? बैठे, बैठे, बैठे। चला, काट, काट। काट। ये तुम चाहते हैं कि खटियो बैठे जाइए, हमारे साथ सबेर तो कहीं नहीं, खटियो पाए वाले खाना पीना मिलते, चलो दिक्कत ना आई जाए। चलाइए। मालई परेशान, बड़ा दिमागदार है। हम तो सोची खाली नाऊ दिमागदार होते हैं, तो सरवा नाऊ ज्यादा छकीसा है। लगाओ, कहाँ है?